लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? सही सही बताओ, केकर बकरी है? सही सही दम। एकदम हम सही कहत हई। उ बकरी रही गजोधरा का, उ कहे तई भैया बकरिया हाँक दे, हम हाँके चला गए, यही नाते हम बजिए का। अरे बाप रे! तोहार बकरी, अरे दादा रे! भौजी हम बताई, उ पता नहीं केकर सड़ुआइन रही, उ जात रही आगे आगे, उ पीछे पीछे सारू गए, कहत भई बकरिया हमार देखत रहो हाँक ले। हम बकरी मतलब ओकर हाँके के नाते हम बजा जाए। मतलब उ गा सड़ुआइन पीछे पीछे और तू चला गया ओकर बकरी हाँके ना? तो का करी, जब कह देत हाँके तो हाँक देत, का होई है? तू ही इनार को देखे, इनार को जाबा, आय? तो कहे इनार को इतना गलत काम तो ना करब। तो ई गलत काम ना हो, ई गलत काम ना हो, आय? भागा से नहीं तो, भागा से नहीं तो। भैया, अरे, आ, अरे, मोरो। कितना हमार नुकसान करे, सबको भरपाई करवा तू, आय? बतावा? करबा भरपाई? गजोधरा के मत बोलू तू। गजोधरा के मत, गजोधरा के वही बकरी नुकसान करे सा, और वही हम बोलबो न करे। नहीं। वही खा। जब हमने मारी, भाई ना! बचावा गाँव वाले, गाँव वाले, बचावा रे। लड़तो ना, मुर्गियों ना लड़ा। गाँव वाले, क्यों ना खतम डाल भोसड़ी वाले, आई बता। बतावा कितना हमार नुकसान है वही पकड़ के। और कहा था ना, वही बोलबो जिनका, बोलबो जिनका। कहा था जब हम, तोहार करे हो, कहा था। तब, तब। अले थलुआन, कहाँ हलिया जात हो? जाते छेड़ी छोड़ लेने जाते हुए खा के। तू अच्छा बतावा, उहाँ थोल के तू का कले घले तली आइल हो? खाए पिए ला लिया। खाए पिए, उहाँ बुढ़वा इतना तेज गलियावत ना कि देखे पाए जाए, कहा तो माल माल के बोती कह दे। और तोहाल तोहले पिथवलवा हाँके है, ओहले गइन है, दाई के बांध ले, बहुत गलियावत बुढ़वा एकदम। अच्छा। जब तू थोल के आइल हो ना, तोहला को कलिया, त मतलब के फेल पाली रही उही में। अच्छा। एकदम इतना गलियावत ना, अगल के ओके पाई जाए ना, बहुत माले। अब तुरंत दाई के आपन बांध ले, हम जाथी घले ने। कहाँ हकला है, तनी बतावा। तोहले पिथौलवा। चला, अब तनकी हरकवा बनवाए दा। ए थलुआइन, दात है तनी ना, हम थोड़ा जरूरी काम ला है, मतलब हम थाना वाना ना था है ना। चला, बनवाए दे तनकी। नहीं, तू तो निकाल रहा, नहीं चला। लेकिन दा तू बांध ला, अब हाँ फेल हमने के थेलिया तलावे जाए खोई ना, हम दात है थाना थाई के आए, थाम के तोहल थेल बंधवाए देबे ने। अरे बंधवाए देबा, तब बाद में छोड़ब ना, तब संगे संगे चराल जाए ना दोनों जने। त थलुआइन इतना मुतकिया कहत हऊ ना, त तू तला पदहा उदहा हेला, हम आपन थेल धाने के वहल हाँक के घले पहुँचाए के तुरंते आवत ही बंधवाए देब तोहल कुल ना, ठीक है? ठीक, हाँ, ठीक। दा, दा। जब गजोधरा के पता रहे तब में सरवा आए बकरी हाँके कि हम महाराज बाली छोड़ावे आए, हम मैं उ तो सार माल पाए बा। आइबो न करे, आइबो न करे। हाँ, तू माल पाए बा, काका यहाँ आए। केहू सड़ुआइन पाए बा, ले घुसा हुआ कतौ जंगल झाड़ी में। चाहे केहू सड़ुआइन पावे, चाहे केहू मेहरारू पावे, चाहे केहू बहिन पावे, और वो सबसे ना मतलब बा। हमसे ई मतलब बा कि हमार कितने नुकसान करे सा। हाँ, तो जेकर बहिन पाए बा होए, उ तो उहे जानत होए ना। हाँ, तो जेकर बहिन पाए हो, उ जानत होए ना, हमसे ना मतलब बा, हमसे हमार नुकसान जो करे बा, ओकर भरपाई करे के पड़े। अब चाहे तय कर, चाहे उ करे। नहीं, उ करे। हाँ, तो ओके बोला था। उ सार पता न कहाँ बा। बताओ कहाँ बा उ? उही जंगलवा में होए सार। इतना करियाई भर जंगल लाग बा, पुरसा बराबर जंगल लाग बा, हम जाई जंगल में हेरे का? हाँ? अब जब तक ना आयो, तब तक ना छोड़ब। भौजी तनी ए बगलिया आवा। गोड़वा मच्छर काटता। नीचे वहाँ, नीचे मच्छर काटता। तो मच्छर का करी? नहीं तो हाँ, मार दे मच्छरवा के। अरे भाई, भाई। सही है। भोसड़ी वाला सारे कहानी कहाँ चला के साथ करी। भाई। गरियाई मन करे सारे के, एक तो बकरी अब जब तक उ ना आए, तब तक के छोड़ब ना, ऐसे बढ़ान रहबे तई। भौजी, जब तू हमें बनले रहबू, तो सर कैसे आए? बतावा तू, हमें छोड़त है कि चली हेरी कहाँ बा सर? तू आगे आगे चला, नहीं हम पीछे पीछे चली, नहीं हम आगे आगे गए, तू पीछे पीछे चला, ओके हेरी ले। अच्छा चल ठीक है, एक काम कर, हम पीछे पीछे चल, ढुके ढुके, और तू आगे आगे, आगे चल, देखी तो कहाँ बा। तनी जल्दी, हम मच्छर काटत है गुड़गुड़वा में हमरे। छोड़, लड़ाई मार फिर। मार ले तू, मार ले तू, गजोधरा के चक्कर में ना हमें खाली मारा था, ई के छोड़े। उ ना छूटे। चल, चला, उ ना छूटे। कौनी ओरी है सारे, अब ओके हेरी है। चल। हाँ, तला ग थलवा, ई थलुआइन के तक्कल में ना, उनकल बोकली उनके घरे तली गए, लेकिन हमाल कहाँ हो गई? तमतला थलवा ना मिलत, पता नहीं कहाँ तला गए। ए तमतला, तमतला, एक त थलवा नान भले के हो गई ना, पता नहीं कहाँ तला जात, देखाबो नहीं तलत। ए तमतला! ना सरवा। तमतला! वाह जी। ए तमतला! वाह, देखा बोलावत बाटे। वाह, तू रहो खड़ा बना। एक काम करा, तू जा ओके कि तो लियाए के आवा, ले पकड़े रहा। तोहू चल तू ना। और हम ढुकी है। तोहू चल तू ना। हमें देख के जन भागे तब। ना भागे। ए तमतलो। चल ठीक है, चल। अरे सरवा चिल्लात, आ, तोहू चल। चला, बहुत सही से बतियावा। आ, भौजी। ए, आ, भौजी, अब ई बतावा, भौजी। ई बतावा, उ खेतवा में के तहार माई बाप बोए हैं, के बोए खेतवा, आय? तोरे बकरी के विधि बोआन बा, बकरी के बोआन बा। साले, आय? हमरे एक्कौ बकरी ना है, तोर काली हम साथ देई थे, कहा दे भैया बकरिया हकवाई दे। ए तमातल भैया, ई तैथन थून बहत हो। अब आए ओए, तोहरा खून निकले। ओए, तोहरा बहे खून। तोरा खून निकले। ते था ते। करे साले, बताओ, तोर हम दोस्त हई, जोन तोहर माई बहनी हई, हाँ। मर जाए कितना दुखा, का उर्दी खाए सा, आय? उर्दी कितना खाए, बहनी खाए सा। चलते इतना। तू ता तहत हो, भौजी थाई तो बतावा। जो तोहर माई बहनी हई, कुल माँ कितना उर्दी और कितना बजरी खाए। भा, पहले बताबू ता भा। अब वही का भा, अब वही का भा, वही का पता चले ना, पता चले। हमार कितना उर्दी और कितना बजरी तोहर बकरी खाए सा, आय? ओकर भरपाई करबा? चूतिया साले, तोर बकरी खाली हम छोड़ दे है, छोड़ के और चल रहे सढ़ुआइन चक्कर में, सढ़ुआइन चक्कर में, सढ़ुआइन चक्कर में चल दे। ए भौजी, हम तब्बे थे हेलत है, तहू हेलत रहे और पतलियो अपन। केकर बहिन रही? उ प्रदीप भैया के थलुआइन रही। बढ़िया रही ना? नहीं, ए भौजी, बताई ना, हमार लादत बोतलिया ना बहुत ज्यादा दलम हो, तबे ताहे तहाँ भादत रहत है। लादत तू तोहरे धले आइल है ता। हमरे घरे आए ने बांधे है पकड़ के, हैं? और बांधे है, और देबो करब। चिक बोलाए है, अब तुरंत बेचा। पहले हम बताए तुरंत दे। बेचा अब। तो वहाँ एकदम साफ साफ, तू जैसे जैसे हमें मारे हो, तू उन्हें वैसे वैसे मरबू। इनकर बकरी रही, जैसे मार के हमार तू दांत तोड़े हो, एकदम तू वैसे मरबू। ए भाभी। और एक बात पर सुन ले सारे तय, और जैसे मार के हमार मुंह फोड़े हो, वैसे वैसे इन्हें मरबू, और जैसे मार के हमार तू मुंह फोड़े हो, वैसे इनकर तू मुंह फोड़बू। तब मतलब तो कोई हाथ, मतलब मुंह त हाथे से फोड़ देब, हाँ। और जोन ई फूटा है, इहो तो हाथे से फोड़ देब। तोके देखे के नाई, आई देखे के नाई कि हम पकड़े भागत तू है। रहो कि हम पकड़े रहे। अभी का होई? ई का होई? तू पहला का करी हाउ? पकड़वाए सारे के। हाँ, तो फिर तू सब मरे और आवा खेतवा को या घरे को, देखा ता से जो हाल करने तू सब जान जाबा। अली लाम, अली लाम। ई त थलवा त मतलब फथाई दे होत। ई हमार बोकली ने थिनाल गलम होने एकले वजह कुल लफड़ा होता। ई भौजी एह लिया थे थाया उठाई के कैथन आवत हई। इन्हें न बताई। इन्हें तलथई कह देबे माल लेथे मिले गले है। हमसे लड़ाई आए रहे। अरे भैया। का भो? अले भौजी हो। ए भौजी। कुछ काट लेस का? नाही भौजी, उ ने, उ भौजी ने। ई का भो बस? ए भौजी कुल का खाई का लागबा? हाँ? उ भौजी कुछ ना। ठीक है। जब गजोधरा के पता रहे तब में सरवा आए बकरी हाँके। जब तक उ ना आए तब तक के छोड़ब ना, ऐसे बढ़ान रहबे तई। चलो, उतना समझ के आवत जा, हम यही पीछे में रह, तू सब अपन समझ ले। चलो। जा, जा, घरे, घरे, घरे जा, घरे, घरे। चला, एक्शन हो गया। टमाटर। वो आ गया। देखाई पक नाई। उड़िया होता। एक्शन। तहाँ तला के थलवा, कट। अब तो दुनो जने सीन नहीं। भौजी, हम बताइ देत हई, तू सही है ना? चालू होगा? हाँ। चला, मैं कहीं से। डर तोहर माई। वैसे मरबू। जैसे मारे हो, वैसे मरबू जा। जा, फट से बंद कर पहले। पहुँचा है क्या हुआ? तू पहुँचा का बंद करती है, जा।